इन्हन दू दू मिली हइन, पनियो नाहीं देत हइन कौनो, चिल्लात ही कब से। कहाँ है रे? कब से पानी मांगत हई, दू दू जनी का घुसरी हऊ, दे नहीं पावत हऊ। तो पानी ही लेना है तो छोटकी से मांगो, कहाँ गई नटुल्ली? का मम्मी, आपको पता है ना, मैं काम कर रही हूँ, पढ़ाने जाती हूँ बच्चों को, तो अभी वही मैं पीसी में डिसाइड कर रही थी कि कल के बच्चों को क्या होमवर्क देना है। नटुल्ली से काम कराओ ना, हम काम करेंगे कि कमाएंगे? वो ना सुनते, ओका पानी मांगत है कब से, ना देता है मेरे। अरे, कैसे नहीं सुनेगी? आप बोलोगे तब ना सुनेगी। उसको तो सर पे चढ़ाई हो, जब कुछ नहीं करती बैल बुद्धि, तब काम करे घर का। हम तो जाते हैं बाहर से पैसा कमा के लाते हैं। जा बुलावा, कहाँ बा वो? कहाँ गई छोटी? तो कर कमाई नहीं ऐसा रहता है कुछ। अरे, इधर किधर घूम रही है तू? का दीदी? काम कराई हैं। कब से पानी मांगत है, चिल्लात है, खांसत खांसत। अच्छा, ये बता, जब तुझे कुछ काम धंधा नहीं करने के लिए आता, बाहर तो कमाती नहीं है, तो घर का सब काम करना। पानी मांगिन है। और का? पानी मांगिन है। जो बोलना हो इससे बोला करो मम्मी, मैं नहीं देने वाली। आपको पता है ना, क्या चाह रही हो, काम धंधा छोड़ दूं, नहीं जाऊं कल से पढ़ाने? नाही जा, तू न पढ़ाबू तो नहीं, आप लोग यही चाहो तो पढ़ाने ही ना जाऊं। तब का, हमें पानी चाहत रहा, खाना वाना बना कि नहीं अबहीं तक? हाँ, बन गया। ए छोटी, खाना बन गया हो तो जा, मेरा टिफिन पैक कर, मुझे भी जाना है कॉलेज पढ़ाने बच्चों को, जा। उ न पढ़ावे जाए तो खर्चा न चले घरे के। तू सब बैठ बैठ का करत हो? ये लोग को कौन समझाए? वही इसका भी आदमी तो बेवड़ा ही है। देवर क्या करता है? ईंटा गारा करके कितना घर चलने वाला है? जो इतना आराम कर रही हो ना, वॉशिंग मशीन में कपड़ा धो रही हो, सब मेरा ही देन है, समझी? अभी जाओगे, जाओ, ओकर टिफिन लगा के दे जल्दी से। नटुल्ली बैठ नहीं पा रही है, फिर भी बैठी है, हिल रही है ऐसे ऐसे। जा देखा। इसको खिलाओ कुछ। जा देखा तो टिफिन तैयार भई हो, जा तू निकला। हाँ, जा रही हूँ। मम्मी जी, मैं सोच रही हूँ ना, आपके लिए कान का नया बनवा दूँ, ये पुराना हो गया। अरे रहे दे, हमरे लिए ना चाहे, तू से अपन खर्चा देखा। नहीं मम्मी, सोच रही हूँ आपके लिए इस बार झुमका बनाऊं। रुकिए, इस बार मेरी सैलरी आने दीजिए, आपके ना डबल तल्ले का झुमका बनवाती हूँ। लड़कियाँ पढ़ावे लिखावे के बा, आगे बढ़ावे के बा, कि घर दुआर बनवावे के बा, खाली यही झुमके झुमका होए। घर तो मैं चुटकी में बना दूंगी, बस एक साल का आप लोग सब्र करिए, इसके बाद मेरा पेमेंट ना 1.5 लाख होने वाला है। हाँ, जा, जा, देखा टिफिन में बना, हाँ, लेके उसको जा, बोले नटुल्ली को जल्दी पैक करे। तैयार होई, देखा, वो पेरत रहत हमेशा। इनकर सबे के तो काम ही ना फरियात है, तीन तीन जनी हैं घर में, तबो बैठ बैठ का जानी का करत जाथिन। फटाफट चलूं, नहीं तो मुझे लेट हो जाएगा। कहाँ गई? अभी तक टिफिन नहीं लाई छोटकी। ए नटुल्ली, नटुल्ली, सुनती नहीं है ना, इसीलिए गुस्सा लगता है मुझे। अब मुझे लेट हो रहा है कि नहीं? सब बच्चे लोग तो भाग जाएंगे, किसको पढ़ाऊंगी? ला, ला, पैक करत रहा, गिर जाए क्या? तुम्हारा ये बोली भाषा ना मुझे नहीं जमता है। अगर ऐसे ही करोगी ना, सब जो कान में इतना बड़ा बड़ा पहनी हो, सब छीन लेंगे। तोरी तरह केहू गिर ही न जाए। इतना जल्दी ज्ञान हो। रुको, अभी मम्मी से बात करती हूँ ना, तुम्हारा ज्यादा ही जुबान बढ़ गया है। छोटी हो ना, छोटी बन के नहीं रहना चाहती। बैठ जाओ सर पे मेरे, तांडव करो। एक काम करो ना, जाओ वहां पे डंडी लाठी रखी है, ले आओ, मार दो डायरेक्ट, बोलने से अच्छा। जा अंदर भाग। अच्छा मम्मी, ये बताओ, ये खाना दे रही है, इतना ताना मार रही है, किसके मुंह में निवाला जाएगा, आप ही बताओ। अरे तू चुप रहा, हम उनका ठीक कर लेबे, तू जा। अरे क्या चुप रहा, तुम कुछ बोलती नहीं हो मम्मी, इसी का फायदा उठाती है। तू अपने काम में ध्यान दे, जा पढ़ावा पढ़ा और उनका कह दे, हम उनका सुधारब एक नटुल्ली ना ज्यादा ही बन रही है, इसको एक दिन कूचेंगे बराबर। इसके मायके वाले भी तो इसको पूछते हैं नहीं। अब ओकर कैंची से जौन जबान चलत है ना, ओका हम देख लेबे। अरे बस देखने में छोटी है, ऐसा ऐसा बात बोलेगी ना अम्मा कि क्या ही बोले। छोड़िए, मुझे बहुत लेट हो रहा है, मैं चलती हूँ। जा तू अपन देखा, खानवन वन ली हो? हाँ ली हूँ, पता नहीं नटुल्ली क्या दी है। खुश रहा, पता, जा अपन काम करा, नहीं बसियो छूट जाए, जल्दी से जा। इनका तो हम देख ले पतरका के, ओकर खाना पानी टाइम से ना देते, न कुछ करे न कुछ, का जानी का करत हिन। इनसे निपटी थे बाद में ना हम। सरवा दाल चावल बनवत ही होता। सरवा एक जने पढ़ लिख के मास्टराइन बनी, हमार माई पढ़उबे नाई के समय, कहत रहे पढ़ाई पढ़ाई दे। वो कमात ही, हम कमाबे नाई करी, चली हम ही घरे कुल करी। एक जने सब्जी का बरबरात हो? बना कि नाहीं कुछ? इतनी दाल बचा बा? और रोटी? एक जने सब्जी रोटी बनाई दे है, अबे ये चावल चुरता। तो का भा, बनाई दिहू हो त? का चरचरात हो इतना? टिफिन बनावे में इतना लेट कर दू। अब हाँ बस न मिले तो छूट जाए, तो कैसे जाए पढ़ावे? ओनहु कइ लेव करे ना, कुछ काम कइ देव का करे। कर लेही? वो पढ़ावत है, लिखावत है, तो चार पैसा आवत है, तो घरे खर्चा चलत, खात नाहीं हो। जब तुसे कुछ नाहीं करतू तो खाना वाना बनउबू, बर्तन माजा, खाना बनवा, कपड़ा धोवा, वो पढ़ाए खाली। कुल हमहीं करे। और के करे? पढ़ लिख के आई हो तू, पैसवा कहाँ से आवत है? बिहान कहे न देबे तो कैसे खर्चा चले, कैसे खाबू पीबू? आग लगा जाए बूढ़ा, नहीं साइड तू लेत हू। तो का करही, तोहार साइड लेही? कैंची के नहीं धार से जौन चलत है ना, तो जिभिये एक दिन काट लेबई। बूढ़ा कैसे फूक दे, बर जाई, हम अपने नैहरे चली जाब ऐसे करबू त। चली जा, तो के पूछत है? 3-3 साल तो पड़ी रहत हू, कौनो पूछबो नहीं करतन। आई हो नैहरे के बड़ा घमंड करे हो। उ कमाता त मतलब तोहर से कहे के मतलब कामो करे ने, चार पैसे आवत घरे में से त कहाँ से आए? ओकर साइड न लेबे त चर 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 जब देखा तब करत रहतिन। टिफिन बनाए के देही लेट, उ सोई के उठिए लेट, अउ का जानी का करिहे से खाना न बनइही ते। तब चीर देवा करे, सब्जिये बनाई देवा करे तब। काहे चीर दे? उ कामो करे, खानो बनवाई। तू चीर देवा करे, बैठी रहत हू। हम काहे चीर देई? ना चीरे। खाई जानत हू। बूढ़ा नहीं ते। चली जा, एक काम कर, भाई बाप बोलवा ले, चली जा। अब बूढ़ा बूढ़ा जिन करना, ऐसे कूच देबे, जानो? चली जाओ भियान। बूढ़ा नहीं ते फूक दे से बरी जाई बूढ़ा जा। जब देखा बूढ़ा मइन बरबरइहीं, मोटका के न बरबरइहीं। हमइन के कहा थिन कुल काम करे बदे, जना हम घरे के नौकरानी है सरवा। बूढ़ा कैसे मार दे सही होइ जाए, हमइन के कुल काम करवावत हिन। बूढ़ा तो हम मरबऊ करब, देख लिहू। मम्मी जी, पता नहीं मम्मी क्या कर रही हैं। मम्मी को क्या पता कि मैं बाहर जाके झोल मार मार के पैसा ला रही हूँ। आज तो तीन मुर्गा फंसा, तीन। तीन लोग को मैंने बोल दिया कि तुमको नौकरी दिलाऊंगी, नौकरी दिलाऊंगी, और 1-1 लाख रुपए ले भी ली हूँ। एक तो बेचारा गरीब ही था, दिया ही नहीं, बीस ही हजार दिया, लेकिन कोई बात नहीं, बहका बहका के तो उसको भी अपने झांसे में ले ही लूंगी। आज तो मेरी मम्मी खुश हो जाएंगी, बहू बहू करके अभी घूमेंगी। मम्मी जी, मम्मी जी आइए। का भा दुल्हनिया? अरे मम्मी जी, पकड़िए। आई गयो। आज पगार मिला है का? इतना ही नहीं मम्मी, कहाँ गया पैसवा? किसी को बताना मत, नटुल्ली को तो और नहीं। ये लीजिए, रखिए सब अपने पास। बेगिया दा, हम धई देबै ने। हाँ, ले लीजिए। ये लो, पकड़। अच्छा मम्मी जी, ये बताओ, मैं डेली इतना पैसा कमा कमा के ला रही हूँ, क्या मैं खाऊं नहीं अच्छा खाना? अरे के न दे खाए के, जा हाथ अरे ये नटुल्ली कैसा खाना बना देती है कि एकदम निवाला मुंह में जाता ही नहीं है। रुका, हम उनसे निपटी थे ना। क्या मैं गाय भैंस हूँ? जा तू हाथ गोड़ धोवा, खा पिया, ले आओ रे ओका खाना वाना दे। अरे नटुल्ली के हाथ से आज मैं नहीं खाऊंगी मम्मी, आज आप मुझे दोगी। चल बैठे, हम देत ही। हाँ। जा हाथ गोड़ धोई के आवा, चलते। और नटुल्ली को समझा दीजिए, अच्छा खाना बनाया करे। लेवा करा, ऐसे खुले ले जाबू तो कतौ कुछ गिर जाता। अरे मम्मी देखी, इसीलिए छोटा सा वाला पर्स ले ली थी और आपके लिए ना ये छागल ऑर्डर कर दी हूँ, बन रहा है ना। हाँ, आप जाइए अंदर पैसा रखिए, नटुल्ली देखेगी ना बोलेगी साड़ी चाहिए साड़ी। जाइए। धई दे। हाँ ठीक है, मैं जा रही हूँ, आप खाना लेके आइए। हाँ, चला लेके आवत है। का जानी कैसे सबे टिफिन देथिन हमरे पतोहू के, खाना बनाई बनाई देत जाथिन, एक्कौ दिना खात ना, लिया के धई देत है। आज इनसे पूछी थे, निपटी थे। का रे हे दुल्हनिया, नटोलिया का आज पूछी थे ना, का बनवत है। का है भाई? का ओका टिफिन में बना के देत हू, कच्चा पक्का खाते नहीं, रोज टिफिन घुमाई घुमाई ले आवत है। त तू ही बनाई लेवा करे ना, हमरे नाई भावत। तो तू से का करबू? ओका एक ढंग से खाना नहीं बना दे जा तू सबे। जब वो टिफिन जात है कमाए, तो ओसे निक के खाना न मिले तो का फायदा? तब तू बनाई दे देवा करा। हाँ, तो रहाई देवा करू कालिस बनवाई के, हम ओका बिना रोटी भाजी बनाई के टिफिन दे देवा करम। तब अपन दाल भात जाऊ, चुरबत जाऊ ही। हाँ। तब का अपन बनाई लेवा करा। रहाई दू तू बनवाई काजू से। जब मोटका होटले में खाई तो हमार खाना उनका ना जामे। तू जानत हू होटल में खात हिन रोज न, कैसे तै मोटका कहे रे? अब आज तोर बड़ी जबान चलत, वहाँ कतर देब जीभिया लेके, समझे? कतर का देबू? अच्छा रह दे, तै बनवाई के आजू से हम बनाई लेबे। हाँ, जा वही पतोही गाँव। सेवा ना करब, और का, काहे के ना करब? हाँ, जा। पैसा कमाई के देता है तो करब ना, तू का करबू बैठ के? रह दू, आजू से हम भाजी रोटी बना के दे देवा करब ओकर टिफिन, और एकरे बाद तो वो अपन आवा करे दाल भात चुरवा के हो तुझसे अपन। जब गत के खाना न पाए तो का फायदा? रह दे, आजू से हम अपन बनाई के दे दे। के चिल्लात बहरमा आई है इनके? केहू देखात नाय बाटिन, लागत केहू बा नाय का? केहू बा घरे में? हे मास्टराइन, आय बहरे अउबू? जे केहू ही बहरे अउबे करी, लागत है मास्टरनिया के भी दूसर घर लूटई। केहू बाटई हो कि मर गए सबे कैती से? आग लागल जाई। चिल्लाता है ने, के है ने? का भय, कैसन चिल्लात हो? कहाँ गई तोहर पतोह मटकना? का करबू हमरा पतोहू के? का करबू का? पैसा लेके आई बाटी हमार जोन 80,000 रुपया। पैसा? हाँ, तब का? कैसन पैसा? कैसन पैसा होत है? जोन कमात के यहाँ रोज रोज, उ कहाँ से पैसा आवत है? तो कमाए जात पढ़ावत है, और कहाँ से आवत हाँ, है? तोहे पता बा पढ़ावत है ना, लेकिन उ तो इंसान के पढ़ावत, हमें सबके पढ़ा पढ़ा बुद्धू बना के पैसा लेके आवत है। 80,000 रुपया ले मर जीव जरत है एकदम से। बोलावन कहीं लगे। का करे हमार पतोह तोहसे कर्जा ले? उ पढ़ावत ओकर खुदे पगार बा 30-35 हजार, और तोहन देख के लागत हमार घर दुआर हमार पतोह कर्जा ले तोहसे। हाँ, तो जौन घरवा दुआरवा से पूरा सबके पैसा लूटत गया, तबे तो इतना बड़ा बड़ा महला बनवाइ ले बा, अरे तबे हमार गहना गिट्टी पहन घूमत गया। चर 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 जिन कर। चर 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 कुछ गलत फहमी होइ गई होए, दूसरे के घरे आ गई। तोहे गलत फहमी, तोहर आग लागइ जाए, समझो कि नाही? जेकर पैसा का ओकर जीव जरत आई। 80,000 रुपया हमसे लेके आए बाटिन, गरीब आदमी अपन एक रोटी चलाइ ली एक टाइम के बहुत बड़ी बात है। गहना गिट्ठी बेच के हम कहे चला 80,000 रुपया उनका दइ दे, महारानी के नौकरी लग जाए, तो वो पैसा ले खिसक दिन, हमरे दुआरे ना दिखा दिन, दुआर चेंज कर दिन, रास्ता बदल दिन, कौनी हमका जाए का है, समझू? इतना ही नहीं, हमार तो लूटन लूटबे बहन, हमरे सहेली के फंसाइ ले बाटिन, 50,000 उहू के लग गायब होइ गई हैं। बोलावा जब आए तो पूछब। अबे आई ना बाटिन का? पढ़ावे नहीं। तोहे सबके ना बस लाली लिपस्टिक लगा के घूम एकदम टेन मेन होई के। ये जिन पता करू पतोह पैसा कहाँ से लियावत या, कौन कमात या, सही में पढ़ावत या कि ना पढ़ावत या, ई कुल के पता ना आई बा। खाली गहना पहिला, लाली लिपस्टिक लगा के घूमा घर भे। हमार पतोह खुदे हमें बनवाए, सब कुल लिया के देस, घर दुआर बनवाए। हाँ। तो कहाँ से कर्जा कर ताऊ बनवाए है ये, जब घर भर गाँव भर के लूटत यह है, तो तोहिन सकत बनवाए दे, दूसरे के थोड़ी ना दे। 80,000 कमात है, तू आई हो। 80,000 कमात है। देखत यहाँ काने में इनका बेची ना है, नात रिश्तेदारी से पैसा ले आए है कि चला 80,000 उनका दे दे, वहाँ नौकरी लग जाए आराम से, तब उनका सुकून के जिंदगी जियब। लेकिन माई तो हमरे जिंदगी में ना एकदम ग्रहण बन के आएगी, ना आग लगाई दे बाटी, ना आग, समझो कि नहीं? ऐसे पतोह ना भगवान करे केहू के न दे, सात दुश्मने के, जैसे तोहका पतोह मिली बाटे 420 दिन पढ़ावई वाली। जा, हमार पतोह आए तब पूछब। हाँ, पूछू, लेकिन एक बात याद रख लू, जैसे गरीब के सतावत है ना, देख लू, खुशी ना रही, ऐसे उनकर जीव जरत रहे। आत जाते कल फिर आऊ, उनसे पूछे रहू। चाय, चाय करके जा। ऐसन तो होइ नहीं सकत, हमार पतोह कर्जा ले होए, वो खुद ही कमात है। का भा अम्मा, के आई रहा? कुछ नहीं, वही रहने पड़ोसे के रहन मनई। का करबू तू? जा तू अपन काम कर, तोहसे मतलब नहीं है। का करबू पूछ के? तोहसे मतलब नहीं, जा तू अपन काम कर, हमें छोड़ दे हमरे हाल पे। नोचा, वैसे नोचा तू तो भाई। आवे दे तो पूछी थे। पर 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 कह के गइन टेंशन दे के हमें। आई हैं तब से ये सुनिन मुँह धई के तो दौड़ी आइन पूछे, पता लगावे का भा। जौने ताना मारे हैं। अब हम बताई दे इनसे तो ताना मेहना मार के ओका धोई दे हैं। उफ, ओ my God, shit. आज तो चार पांच लोग ने एकदम टोक दिए कि मैम कब नौकरी लगेगी, कब नौकरी लगेगी, सब जॉब के लिए मर रहे हैं। चार पांच लोगों का पैसा मैंने ले लिया, सबको अटका के रखी हूँ, पता नहीं कब वो लोग का काम होगा। अगर आज नहीं तो कल वो लोग घर पे आने लगे, तब कितना टेंशन वाली बात है। मम्मी के आगे जो फेंक के रखी हूँ कि मैं सरकारी नौकरी कर रही हूँ और घर पे काम भी नहीं करती, रोज जाती हूँ बाहर सबसे मिलने और बाहर बॉयफ्रेंड भी पटाई हूँ। अगर सबको पता चल गया ना, तब तो बहुत दिक्कत हो जाएगा, मेरा सारा प्लान चौपट हो जाएगा, जो भी घूम रही हूँ एकदम ऐश से। हे भगवान, बस आप ही के सहारे है इज्जत मेरा बचाना, किसी के सामने पोल पट्टी मेरी ना है। हे दुल्हन। हाँ मम्मी, नमस्ते। और मम्मी? खुश रहा। पैसे चाहिए क्या मम्मी आपको? रुकिए, देती हूँ मैं। अरे पैसा ना चाहे, हम एक बात पूछत है, सही सही बताओ, झूठ मत बोलो हमसे, एकदम सही सही बताओ। क्या हुआ? कोई कुछ बोला क्या मम्मी आपको? हाँ, बहुत कुछ बोलन है। वही नटल्ली बोली रही होगी, नटुल्ली जरूर बोली होगी कुछ ना। केहू क पैसा ले हऊ का तू? सही सही बताओ, झूठ मत बोलो। नहीं मम्मी। तो काहे को आए रही, 10 ठे बात सुनाई के गए हमका। कौन आया था मम्मी? एक औरत आए रही, कहा था कि हमार पैसा लेब तोहार पतोह, हमार पैसा लेब। वही हम कहे, हमार पतोह का करे पैसा ले, वो तो खुदे ही पगार पावत है, हमें लिए लिए देत है कुल चीज। तो ले हो त बतावा सही अरे नहीं मम्मी, आप पागल हैं? मैं खुद ही इतना कमा रही हूँ। अच्छा ये बताइए, मैं किसी का पैसा ली होती तो मैं आपको क्यों पैसा देती? मैं उसका वापस नहीं दे देती? जवाब देहे, हमार पतोह का करे पैसा लेकर? अरे मम्मी, जरूर उसको कोई गलतफहमी हुई होगी। मुझे लग रहा है ना, पड़ोसी वाले घर समझ के अपने यहाँ आ गई होगी। तुमको तो पता है पड़ोसी वाले अंकल अरे ओका हम उहउ बोले हैं कि गलतफहमी भा होए तो हमरे घरे चली आओ, केहू और घरे जाए से पहले। उ कहा तो नाही, हमार 70,000 रुपये ले आई, ऐसे कहत रही। हाँ। अब का मालूम। मम्मी, आपको मेरे ऊपर भरोसा नहीं है तो रहने दीजिए। यही है ना, मेरे घर वाले को मेरे ऊपर भरोसा ही नहीं रहता, तो काम करने का मन ही नहीं करता। अरे, हमें पूरा भरोसा है तोहरे ऊपर। हम कहाँ कहत है, वो तो आए रही है, कान क्या बरबर बरबर कह के गए, हम कहे आए तो पूछा हो से। मम्मी, आप मेरे पे भरोसा रखिए, मैं ऐसा कभी कुछ काम नहीं करूंगी जिससे आप लोग का नाक कटे, क्योंकि नाक कट जाएगा तो अच्छा थोड़ी लगेगा, दो छेद बचेगा। हम जानत है तू ऐसन काम ही नहीं कर सकतू। ठीक है मम्मी, आप जाइए, मैं थोड़ा चेंज कर लूँ। हाँ, ले ले, सब कपड़ा वपड़ा बदल ला, हम पानी दाना ओका कह देते लेके आए पतरकी। ए भगवान, अरे रोली, इतना पसीना क्यों आ रहा है तुझे? अगर ऐसे ही पसीना आया ना, तब तेरी पोल पट्टी सबके सामने खुल जाएगी। हे भगवान, चार पांच लोगों से मैंने पैसा भी ले लिया और नौकरी भी नहीं दिला पा रही हूँ। अब तो मैं लंबा फंसूंगी, लंबा। अभी सबको पता भी नहीं है कि मैं नौकरी तो करती ही नहीं हूँ। बाहर जाके बॉयफ्रेंड लोग के साथ तो मस्त होटल में खाती हूँ, घूमती हूँ, सब लोग से पैसा ले लेके। और एक से 50,000 रुपये लाई, वही उठा के मम्मी को दे दी। अब मम्मी को लग रहा है कि मेरी सैलरी आई है। बहुत दुख की बात है, बहुत टेंशन हो रहा है। 7-8 लाख रुपए का मेरे पे कर्ज हो गया है। हे भगवान, प्लीज मेरी मदद करो। अरे, अब कौन आ गया? लग रहा है रामलाल आ गया क्या? एक काम कर रही हूँ, मम्मी से बोल देती हूँ, बोल दो बहू हमारी घर पे नहीं है, नहीं तो अब तो यहीं सबके सामने मेरी इज्जत उछाल देगा। और पता नहीं कौन सी औरत उस दिन आई थी, चार पांच लोगों का पैसा हड़पी हूँ, मुझे तो समझ में ही नहीं आ रहा, रूपा आई थी कि खुशबू आई थी। हे भगवान, चलो देखूं पहले रामलाल आ गया है। का हो मस्टराइन, मस्टराइन, केहू घरा देखात नाई बाटे। मार 2 साल होई पैसा लेहे ना, आज बिना पैसा लेहे जाब न। मस्टराइन हो, त मोट खाती माहिन ससक गई होई, दरवाजा में अउतौ नाई हईन। मस्टराइन, लेकिन आज हम दुआर छोड़ब न बिना का भा भैया, कैसन चिल्लाता है? कहाँ गई जौन तोहरे यहाँ के मस्टराइन हईन? का करबा उन्हें? हमार 20,000 रुपये लेहे हईन, कहे तोहार ड्यूटी लगवाई देब, आज 2 साल होइ गए। अरे बाप। हमार आज पैसा चाहे बस। हमार बाबू बिगड़त हन, कहत हन ससुर लिया पैसा, नहीं तो खाए न देब घरे, भगावत हन, का करी हम? जात है पूछी थे। तो जा पूछा चाहे जवन करा, हमें 20,000 लिया के दा, हमार उतना ही दे तबो बहुत बा। कहत रहीन तोहार लगवाई देबई, 50,000 पेमेंट आए महीना का, आज 2.5 साल होइ गए, हम खाली आवत है जात है, आवत है जात है, कांड़त है रोज दुआर। हमार पैसा देवाई दे बस। रुको, जाइत पूछी थे। जा पूछ के आवा, हम कुछ जानी तो ना है। पैसा ले ले हैं, हमार दिमाग खराब कर दे। ए, चाची, सुना, कैसन हो? का हो? मस्टराइन कहाँ है? हम का जानी मस्टराइन कहाँ है, हमहू जानी तो तोसी कही ता। अरे भैया, तोहई का भवा? अरे पतोहिया तोहार। पतोहिया हमार बा कतौ, का करबा? कत्तो? हाँ, का करबा? अरे पतोहिया से कौन चाची, काम बा? हमार पैसा ले लेही कहिया का, भगवान, है ना, 80,000 रुपया। नौकरी दिया खातिर कहनी कि 20,000 हमरउ लेहे हईन। 20,000 आज 2 साल से चानी काटत ही, आवत ही, जात ही, आवत ही, जात ही। अब हम का जानी कहाँ से देई, हम बोलावा मस्टराइन का, आज हम लइके जाब आपन। इनकर तो ज्यादा, अब हमार थोड़े, हमार दें। पहले हमार दें। पूछी थे। ओ भैया। का हो? काहे खातिर तू देले रहला? जौने खातिर तू देले है। अरे, त हम त नौकरी खातिर देले रहनी है। त हम का छोकरी खातिर दे रहे? हमहू नौकरी खातिर दे रहे। हे भगवान, अब मम्मी जी क्यों आ रही हैं? का रे दुल्हनिया, उ रामलाल आए हन, बुलावत हन तोका, कैसन पैसा मांगत हन, लेहे हैं का? हाँ मम्मी जी, हाँ, मैं 2 लाख रुपए पैसे ली हूँ। बाप रे, 2 लाख रुपये। मम्मी जी, प्लीज, आप उनसे भी जाइए, ये कह दीजिए कि मेरी बहू नहीं है, पढ़ाने गई है, बाद में आना। उसके बाद मैं आपको सारी चीज सच सच बता दूंगी। मम्मी जी, जाइए, आप कह दीजिए। पैसा ले है का उनसे? हाँ मम्मी जी, मैं 2-3 लाख रुपए कर्ज में हूँ, आपको बाद में बताऊंगी। प्लीज, अभी जाके वो लोग को कहिए कि मेरी बहू नहीं है, भगा दीजिए। बाप रे बाप। हे भगवान, अभी तो मैं कैसे भी करके बच गई, लेकिन अब मम्मी जी के सामने सारी पोल पट्टी मेरी सामने आ जाएगी। एक काम करती हूँ, ये लोग को पहले भगाती हूँ घूंघट लेके। नाहीं ना, ऐसा ना होखे कि भुलवावत हमके लोग। हाँ, और का, वहीं घर में बैठी, वही मास्टरनिये बहुत चालाक हौ, निकलत ना होए। नाहीं का हो? ए चाची, मास्टराइन के भेजा। मास्टराइन! कर्जा काट काट के हम पैसा देलन है नौकरी खाती। पगलू बाबू, हमार एक बिस्सा खेत रेहन धरे हन। फोन करिया हमके, ठीक है, हम जाती, फिर अगर आ जाए तो हमके फोन करिया। ठीक बाटे। निकलबू हो? मास्टरनिये पता न कहाँ रह गई। ए चाची, अरे पूछ के आवा, बतावा। नाई बाटिन भैया, जब अइहें तो पूछ के बताइ देबे। अरे तो नाई बाटिन तो इतना देर से का करत रहू तू? अरे हम सोचा समझत रहे कि सही लेबे कि ना लेबे। चल हमहू देखी कहाँ बाहिन। जा देख ले तन, घर में नाई बे। चला चला संगा चला, नहीं तब वहाँ कबू मार कुछ चोराइ लेहन। नाही, घर में का जाबे देखे, हम जब कहत है विश्वास नाई बे। उ बड़ी चालाक हौ, आज एतबार हउए होए घर ही में, लेकिन तू बहकावत हौ। नाही, कतौ गई बे खेते की, अरे भाई आए तब पूछे। अरे कई खेत बा तोरे, हम ना जानत हई कौने खेते गई बे। मार 20,000 ले ले आइन बाबू, हमार जी का है, कहाँ गइन मास्टराइन? तब अब से तोहार का तगादा बा हो? एक दिन आए रहिन। हमार 80,000 रुपया ले बाटी। का चलत इनकर सबे के। मास्टराइनिया तबे इतना बड़ा महल बनवा ले सो। हुआ। हाँ, तो चिंगारू आ रहन, उनहू के 80,000 बझाए बा। उनहू के 80,000? हमरो 20,000। 50,000। हमरो 20,000 बझाए बा। मोरे माँ, दे तू ना का पैसा? अरे हम कहाँ से देई? ये चनिया उतार ला, छीन भाई। नहीं, हमारी कुछ जिन ला। साले, साले, छीन। ए नहीं कि ना मोहरा बनाई ले बा, दुआरे खड़ी होई कि, "नहीं बहिन, नहीं बहिन, नहीं बहिन।" अब बैठी होए घर ही में आ जाई तो आ रहे हो। हाँ, तो जनते नहीं, जो ना तना सजे धजे के पावत, गहना पहिने के पावत, नीक नीक चापे के पावत, काहे बताई? बोलावे, आज हम दुआर न छोड़ब। मास्टराइनिये चलाक बे, 20,000 कतौ से पाए, 2,000 नौ टेकाई दे, एक कूद कह दे, "नहीं बे।" हे भैया, नहीं बे। एक काम करा, इनके घर में घुस के देखल जाई। आज हम धरना देबई, ई धरना प्रदर्शन देब ना जाब घरे। हमहू आज पैसा लइके जाबई। रहे दा। यह मास्टरनिये बा। या, ये मास्टरनिये। जा घरे में। मुंह खोले कर। मम्मी जी, कौन है? क्या मालूम कौन है? ये हमार छोटकी पतोह हवे। अरे तो तोरे कुल पतोहिए मोटे मोट बाहिन। तब का हम मोट है, तो हमार पतोहिए न मोट रही? नापियो का कमर नापे रहे हम। भैया, कमर तो उतना ही आवत है, एकर मतलब यही है, एकर घूंघट खोला। अरे आंटी जी, मैं कैसे आंटी जी रे? हम आंटी जी तो हो दिखाता ही भैंसिया, हाँ? अरे आपका शकल देख के तो आप आंटी लग रही हो। हम तो आज जात हई, लेकिन हमार मास्टराइन से पैसा देवा दू, हमसे बुरा केहू होए न। आंटी, आपका शकल भी एकदम चुचुक गया है। तोहार शकल बढ़िया बा, एकदम मोट बरियार भैंसा है। ये बौड़ा कौन है? बौड़ा कैसन कहत यहाँ तो है भैया? बौड़ा ना, बेवड़ा कहत, लेकिन शायद ओके पता नाहीं बाटे कि हमार 20,000 लेके रानी खानदान में बेवड़ा होए ना। हाँ। पैसा चाहे हमारे मास्टराइन के सास, मटकनो अगर हमार पैसा ना देहेस, तो काल के काल पुलिस लेके आउब तोरे दुआरे। तो उसको आज बोटी बोटी काटूंगी साली को, आने दीजिए दीदी को। हाँ, हाँ, पुलिस लेके आओ, पुलिस। तोरी ना चार मेहरारू मिल जाए ना, चाहे इनका छोटकी पतोह होए, चाहे बड़की पतोह, चाहे मास्टराइन होए, चाहे यही होए, उठवाई दे सबके। उठवावा भैया, ही लागे उठवावा, हम यही चाहे। ही लागे का उठवाई? यही उठा ले, चला, उठा ले। ओके कैसे ले जाबो? अरे आंटी, मुझे क्यों? आज ना, चार छह जने रहता है। फिर आंटी कहो। अंकल को लेके जाइए, पानी वानी पिएंगी। तो वही अंकल कहत बिया। 20,000 के नाते इतना बेइज्जती न सब, लेकिन लेहे बिना जाबो न करब हम। हमहू न जाब। ए भैया, ऐसे करा, आज रात भर ही सोवा हम ही बैठब। तो ये आए है, ये ना, चला बैठा। अरे आंटी जी, आप लोग चलिए, मैं आप दीदी को भेजूंगी, आपकी कसम। हट, हमार कसम खात यहाँ। तोहरन कौन भरोसा? अरे आपका खून पी के कह रही हूँ। हमार खून पीऊ जिन, नहीं त हमसे बुरा केहू होए न, मारे लगा वहाँ जूता जूता। उतारा जूता, वही बात, जूता उतारा, मारा सट। ई बात ना, काल मास्टराइन को ही सरसई के लगे न रोके, न पढ़ावे जाही त बताई। हम तो ना जाब भाई, आज ही धरना देब, हमार पैसा जब तक ना मिले। का? देखो तुम लोग के पास क्या प्रूफ है कि मेरी दीदी तुम्हारा पैसा ली है? ऑनलाइन मारे है, ऑनलाइन मारे है। क्या लगता है कि मैं पैसा ली हूँ? हाँ, तू धुएं लेहे बाटू। उनका धुआं के खाई ले हम कहत हई। ये आवाज एकदम का? एकदम सोच सोच लागत बा। अरे वो मेरे छोटकी पतोह हवे हमार, ओकर जिन घूंघट फूघट खोलत जाई। ये लेकिन काल प्यार से ना बतियाए के बा। हाँ, जब आए तो काल हम ना वही रहरी के लगे और सरसई के लगे, वही खेते के लगे न रोक के ना मास्टरनिया के बताई हम। अगर हमार दे पैसा। जाता दुआर छोड़ के स्कूटिया। आंटी, आप भी जाओ। हे आंटी के माई, ज्यादा बोलबो ना, हम कान चप्पल, भीषण चप्पल मारब थे मोहे। आ तू याद रख लू, आज खाली आई 2 दिन से दौड़त है, काल पुलिस के साथे और प्रशासन लेके। हाँ, जा लेके आओ, हमार पतोह ऐसन कहीं ना सकता ना, जा। तोहार हम जितना नीक नीक पहिनत या लिपस्टिक लगा के गांव भर घूमत या ना, कुल छोड़वाई देब। जा छोड़वाई दो। अरे, अम्मा, यहाँ आवा, बैठा। हम तोहे कहत रहे ना, अबे एनही सब एक जाए दे, हम बाद में बतउबे। अम्मा, एक बात कही, पतोह समझ के माफ कइ दहू अम्मा। का भा, बोलबू? सही बताई त हमार कौनो नौकरी नाई ने। अरे बाप रे, तब कहाँ से पैसवा लिए लिए देत रहू हमई? अरे, उ कुल सबसे कर्जा काढ़ काढ़ देत रहे। तोहरे वजह से चार गारी सुने के मिलत रहो दुआर काढ़त। जवन कुल मेहरारू आए रहेन, रामलाल आए रहेन, और कजनी के जनी के चियारू पियारू आए रहेन, सबसे हम 1-1 लाख रुपये ले, केहू से 50,000, केहू से 20,000, केहू से 80,000, केहू से 1.5 लाख। अम्मा हो, जवन कनौ नौ में तोहे बनवाए के दे है, कुल कर्जे के है, इतना ही नाई, सोनारे के हियाँ 2 लाख उधार बा। तोहरे वजह से तब चार गारी सुनाई सुनाई देब दुआर जात हम काढ़े की। तू तो नौकरी करत रहू ने, अम्मा के नोट लिया लिया देत रहू ने। लिया लिया देत रहन के बांध दे हइन हमई। अब यो घरो दुआरवा बेची, बिचाई के जाए तब उन कर्जा भरा कुल बेच दई ये त। बर्बाद अम्मा हो, घरौ के 9 लाख में रजिस्ट्री करे हई, काल आए लिखावई, बेच देहे हई। तू तो कुल बेच दिहू, घरौ बेच दिहू। छोटका 200 में तोहरौ डील करे हई। ये कुल करबू कहू का मटराइन होत हैं तब नहीं पे। हे अम्मा, हमें माफ कइ दे अम्मा, आजुक बाद कौनो काम न करबई। अबे हमें घरे के पैसा 9 लाख रुपया मिला नाई ने, हम उनसे कहि देत हई वापस कइ देही, और घर ना बेचबई हम। घर बेचे पे लखले हऊ का? तोहर पुलिस आए ना, उठा के लेके चलू जाए। घरौ जेका बेचत रहे, उ 30-40 हजार बयाना दई देहे बा अम्मा। हे राम हो, सोड़ उपार दे हैं ने हमारे एकदम। जवन तोहे वही दिनों पैसवा देहे अम्मा, दम सबको वापस कइ देई। उ पैसवा खतम होइ गया, कब धरे हई? तू पैसा कुल, राशन बिसन ना भराए, तो हई दवाई के ना दे रहे 2000 में दिने, वही में से सबके खर्चा चलत रहा कुल पैसवा खतम कइ ना हो। तब का करम? हे अम्मा, मैं माफ कइ देबू? का माफ कइ दे? ही आग लग जाए, जा हुई पुलिस आए तो हई के दे देब लग जाए। नाही हे अम्मा, पुलिस उलिस आए ना, कह दू हमार पतोह नैहरे कुछ दिन बिना गई बे। बताऊ जिन अम्मा, हम जल्दी कुछ न कुछ जुगाड़ कइ के ना सबका नौकरी लगवाई देबे, कुल मामला सलट जाए अम्मा, प्लीज केहू के जिन बताऊ। ठीक बा, जाओ करू। तू देखा अपन जैसे बझी हो बझाए हो निकारू अपन। जब नौकरी करत रहू, केथा बदे पैसा मांग लू सबसे? कौन जरूरत रही है दवाई मांगे के? जरूरतरिये तो बहुत रही, लेकिन का कही, जरूरतरी तो बहुत रही, तू समझतू ना छोटका। सोचत रहन काम ना करे के परे ना, ई बे हमें खुश करे के ना तो पैसा लिए लिए देत रहन। ला, सब हम तो उन्हन के ऊपर चढ़त रहे। दाब। नटुल्ली तोरो डील करे रहे, जाबे? नहीं, हम ना जाबै। जा तो हई, यही कुल कर रहा, खूबसूरत चली जा। थपुआ से मोल लेके। मारे हन, बर्बाद कर दे हन हमें। सब आवत हन, मांग मांग जात हन। हाँ, चार गारी डर लागत। कुल मिले मिल के पुलिस उलिस न लेके आवे, नहीं तो हमार का होए। ए अम्मा, हम 5-6 दिन बीते जाते नैहरे, केहू बताऊ जिन कुछ ना। का बताऊब ने, हम कह देब बटबे नहीं के घरे। हाँ, ये कह दू, हम जाते ही फटाक से अपन सामान पैक करब, भागब नैहरे। नैहरे जाई। ला बूढ़ा, अभी फंसा तू। का हम फंसबई? जे ले होते दे अपन, हम ना जाने ते। ले जाए ना। ले जाए दे।